बेर। आवे दे बूढ़ा का, अब्बे बताई थी आज हम। बहुत जौन भर भर बिटिया का काल दइ दिही उठाए उठाए, सब पूरा घर का सारा चीज गहना जौन धरा रहा, सब उठाए उठाए अपनी बिटिया का दइ दइ दिही। आवे दे, अब्बे बताई थी बूढ़ा का आज। आज न बूढ़ा का खाब न खाए दियब, काहे घबरानी है बूढ़ा टूढ़ा। आज का गटैया पकड़ दबा दे, तो हमारा बड़की जिज्जी नाव नाही, काहे चिंता किहे बाटी। बहिनी बतावा, काल 2 लाख का सामान दिही बूढ़ा अपनी बिटिया का, अब 50,000 रुपया कैश दिही नगद हाथे पे। ऐसे सबके महतारी सबके अपनी बिटिया का दइ दिया था, पूरा घर का गिरस्ती सब उठाए के बेटा पतुआ कमाही। ये बूढ़ा सब लुटाए दिया है हमार, मनसेधुए कमाए कमाए दिए, ये सब लुटाए दी है बूढ़ा बिटिया के ताई। काहे घबरानी है बूढ़ा टूढ़ा, काहे घबरानी है? तोहार बताउब, अब तो तोहार बताउब, पठा दिहू बिटिया का ना कलिया गए। चिंता काहे किहे बाटू? ए मना कहत रहा काल कि हम सब छुअर ली, ले जाए ना दी। मुला हम कहन का कही अब नात बात के सामने, अब्बे हमही बोलब त इहे मनई के भौजइया जरा थी देख देख। यही से बहिनी हम कुछ बोले नाही, हम कहन चलो जाए दिया, इनका तो बताई वही लागी। जौन और ऐसा रहचियऊ, और यही वजह से हम कुछ नहीं बोले। नहीं तो बूढ़ा का भद्दरा उतार दीत। अब आज उतारब बूढ़ा का भद्दरा, काहे घबरान बाटी बूढ़ा टूढ़ा। आवे तो बताई, आवे हमारे लगे, आज आवे, हमसे खाना मांगे तो वही लागे बताई, आज न चूल्हा बारब, न बारे दियब, न खाब, न खाए दियब आज बूढ़ा टूढ़ा का। काहे घबरानी है? ई जान लिया बहिनी है, पुरान पुरान धोती पहिनत पहिनत जिंदगी पार होइ जाती है। कहूँ आउब त, कहूँ जाब त, नेवता हकारी जाब आउब त, इहे पुरानी पुरान धोती पहिन के चली जाई थी, आ चली आई थी। केहू परानी नहीं ना कि धोती खरीद के हमका कबो दइ दिए। अब बिटिया के ताई, साजे तूले के ताई रुपया पैसा सब कुछ रहे, चीज गहना सब कुछ रहे, यह मनई के ताई बूढ़ा टूढ़ा के ना निकसे कि निकर जाए। ए, यार घर लूटा ना लइके गए हैं, चले भैया कमाही सैया के नाव करे कि हमार तो जो ना मनसेधुआ कमाए बा, हे ही कहे बा, होई कहे बा, हियाँ से लइ जाए तो हुआँ भैया के नाव करे, हुआँ से लइ आवे हियाँ तो हियाँ मनसेधुआ के नाव करे। मरे भतार के कमाई, पहले ढुए ढुए चले, खाए, पहिने, ओढ़े, छनगा छनगा घूमे नीक नीक। हमारे सब फटे पुराने में ही जिंदगी पार होइ जाती है। ए घर लुटना, ए घर लुटना, काहे के ये मरी है, छुट्टी हुई है। इनसे तो और हमार जीव भी आएगा बार, भतार काटिन से। अरे मोरी माई, ई तो लागत है बड़की जिज्जी जल के अंगार भई बाटी पूरा। तो जान पड़ता है सुलगती नहीं है। लावा भर के धई दी पनिया एक बाल्टी, अगर नहाए का होए तो नहाए लेइहैं, और ना नहाए के होए तो आपन सुलगा करिहैं बैठ के। हाँ, नाही तो का करी, चली चहिया वहिया बनाई, नाही तो अब्बे बूढ़ा अइहैं वनहु चार गारी देइहैं। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हने लिया पनिया नहा लिया तो बैठा, भर के पनिया धर दे यही तोरी तई। चला नहा वहा ले, चहिया वहिया बन गया, बाकी जने पिया। ले आयु, ले आयु लालकाना तू पनिया, हम नहाब वहाब ना आज। आज जब तक बूढ़ा का माटी न दई दिया बाय, तब तक आज हम नहा के पानी न पीबे, एका जान लिहू। समझियो? आज बूढ़ा के बिना कचरे मानब ना। हाँ, नाही तो। एका समझे रहू, हमरे लग से बाल्टी वाल्टी लेके चली जा तू। तू है सब जनी के कावा, तू सब जनी चिकने पर के अहू, चिकने पर के। मरी आ झगड़ी आ लड़ाई, झगड़ा दुश्मनी तो सब हम करी। तू जइयनी यहाँ सब जनी चिकने पर के अहू, चिकने पर मिल जाए तो हमारा आए, नहीं तो जा बहिनी सबका आए, ई कहा थू। यस बतलात हो, का हमारा आए, सबका आए। और जो चिकने पे मिल जाए, तब हमारा आए। सब तोहरा नहा, सब हमारा, आधा हमारा आए। ई करबू। तोहार जानी थी दू जनी के, दखिनाहा के तोहरा जानी। हाँ? अरे बड़की जिज्जी, ई का कहती है, बूढ़ा के मारे का? अरे ऐसा ना करो बड़की जिज्जी, आ लई जा दियो, लई गई तो लई जा दियो। किंचा सबरे संतुआ करा बड़की जिज्जी, का जनी का तुहू। बूढ़ा के बुढ़ापी बियरा अब्बे हथवा लगाए देबू, मजे से मार देबू, पकड़ लेबू बस। जानती है कितनी बड़ी बदनामी बा है कि थुअर के बदनामी नहीं तो बहुत बड़ी बदनामी बा बड़की जिज्जी। अगर बूढ़ा के ऊ हाथ लगा देबू, यह मनई कहे, हे गजब पतोहिए बुढ़वा, बुढ़ियावा, बुढ़ौना का बुढ़ापिया बेरिया मारती है। मनसेधुए परदेस में पठाए हैं, आ तीनों मिला लपटिया के पतोहिए बुढ़ियावा बुढ़ौना का मारती है। कौनो बनाए खवाए के राजी नहीं ना। अरे बड़की जिज्जी, ये अब जसवा से तो बड़ी बड़ी डर लागत है। लई जा दियो बड़की जिज्जी, हमें सब सबर संतुआ खाए। कहाँ जनी का बड़की जिज्जी तू लड़ाई झगड़ा हरदम करा करत हो। लड़ाई झगड़ा करब कोनो अच्छी चीज ना है बड़की जिज्जी। जाए दिया, जैसे अबही तक का रहवा गवा वैसे रहवा जाए। कौन हुआ का हुआ पहिर ओढ़ लीजे तब और सुंदर लागा जे कि दूसरी बियर होई जावा जे। जी जैसे करे बड़की जिज्जी वैसे पाए, का परेशान हुअत हू तू? हने लिया बड़की जिज्जी, नहाए वहाए लिया, हम जात ही। चलत ही चहिया वहिया निकारब तब आवा चहिया पिया। अतना गुस्सा अच्छा नहीं लागत बड़की जिज्जी तोहरे ऊपर, जान गऊ कि नहीं? चला चहिया वहिया पिया त बताई, का झगड़ा लड़ाई करत बड़की जिज्जी बिना मतलब के। जानी गऊ बड़की जिज्जी, झगड़ा वगैरह करे कौनो अच्छी चीज ना है, जानियो? लड़ाई झगड़ा ना करा, लई गई त लई जा जा, कवन तू परेशान यहाँ? हमहू सबही तब ऐसे यही देखत यहाँ, कौन हमही से बहुत नीक से बनी है? हमारे सबके मन से दे काव मार दाई लई दिया था, बोला काव करी? सबर के है, संतोख के है, का पता कब भगवान सुनिन लिए, सबर का फल मीठा हुआ था बड़की जिज्जी, जानियो? जात यहाँ त जातू नहीं का? हम तुका कहत ही खड़ी रहा का? हम खड़ी रहे ना कहत ही हो बहिनी, जा जात यहाँ, जात यहाँ तो आई बाटी हमें पनिया दिए, नहुआवे आई बाटी। बस तो कबो नहीं हमका पनिया दियत रहे, ले जाई दे आई। एक लोटा पनिया मारती है कि दियत है पी लिए। आज पनिया दिए आई बड़ी महानी है हमका। देखत है भैया बहिनी हरा सबही, तुहू सबही देख लियो हमरी जेठानी के नक कटावल, कैसे नक कटावल करत है। ऐसे हमारे जीव जारी बाय, हम काव करी, अब काव करी बताओ? कहत है बूढ़ा का आज मारब। अब बताओ, इनकी ताई हमहू चली इनकी बात है, बूढ़ा का मार दी, तब तो ऐसे हमार सबके इज्जत बन जाए खूब बढ़िया, कि मनई कहे कि ये गजब पतोहिया मारत है ससुइया। का रे ललकनी, भतार काटी नहीं के, का हरिया के मुँह कइके बुदुर बुदुर करती है? आ जौन गरियावत हुआ, जौन कहत हुआ, हमरी वरिया के मुँह कइके कहा, का हुआ हरिया के मुँह कइके बरबराती है वकियल में चुप्पे चुप्पे, हैं? चुप रह तू बड़की जिज्जी, का हम कहत ही, हम तो कुछ कहते हूँ नाही ना। गजब यह बड़की जिज्जी, तू तो अपने का खोची रहा तू, चिढ़ जात हू। जौन मनई कहत का ना रहा खोच जाए, तो वैसे तू खोची अस रहा तू। का जानी का। हम कहाँ बगरिया कोनो मुँह करी? आ जा लिए पनिया धरी था, जात ही हम। तोरे लायक खड़े हुआ बेकार है। का जानी कितना तोरे अंदर गुस्सा भरी है। जात या तो जातू नहीं। का हमका लइके जाबू? हमका ना लइके जाबू। आज लेकिन बूढ़ा से बिना झगड़ा के बिना निपटे हमरे रहाई से नहीं ना, बिना पानी ना पिए, बिना झगड़ा के निपटे। यह बता देता है आज बूढ़ा टूढ़ा से। यही मोटका ना, यही मोटका ना किंचा मनसेधू और लायक होत है, माना जानत होत है, कमात होत है, और न जानी का करती। इनके धोती हिया ना झुरात, आकाश मा झुरात। इतना कहा मनसेधुआ दुई मेहरारू राखी बा, तो ई हाल यह है। बूढ़ा का पूरी कमहिया दियबो नहीं करते, आधी न दियत है। सब तो कमहिया हमरे सबके मनसेधुअन का है, इतनी बूढ़ा पावत ही है। का इनके मनसेधुआ कमहिया, लेकिन इनके सबर संतोख ना है ना। एक पैसा का भैया बहिनी हरो, देखत हा कैसे लड़ती है। कि चाही रे कई डार भई मोटकी, कि चाही रे जौन मनई कहत है, किच किच है ना हमरे घरे, तो ऐसा दहकच्चा रे लाग गया है। चला ललका भतार काटा, चला अब आई त है। चला आ जा तो सब जनी खाइन बना लेबू, ये तो बात तो सब जनी शुद्ध होई जाबू। जौन तू लोहरा में रहत ही, लोहनिया में रहत ही भतार काटिन। हम इनका जानी थी सहुरवा, जैसी यहाँ है, इनका हम सब सहुरवा जाए, गुड़ गुड़ से वाकिफ यही इनके, भतार काटिन के, जवन सहूर है इनका सब जनी। अरे भैया, भैया निकाल के बताई, बे हथवा से गिलासवा छोड़ छोड़ बहाऊ, ये जे पियत रहे। आज न पियब न पिए देब चाही, हो बताए दीत है। हाँ, नहीं तो। एक बात तब है बनवारी के बाबू, हमार ये दुई पतुआ ना ढिलाती काम करन, चाही मटकना ढिलाइन जाए, जानियो। ये काम करे में तनी फास्ट आ जातनी, पहिले रही हमारे दुई पतुआ, जैसे रही वैसे नहीं यहाँ काम धाम करे भाई। चला भले बा बनवारी के माई, काम कराइन का चाही। बच्ची हरा काम वाम कर लिया करो, इनका बूढ़ी बूढ़ा का आशा ना रखा करो। देखता बुढ़ाई गई, मूड़ एक बार पाक गा, अब इनसे सपरत ना है। बच्ची भैया हरा मजे मजे भर लिया करो गोबर सोबर, काहे का इनके आशा रखत हूँ। अरे बाबू, तू वहाँ चिंता न लिया, काहे त लियाबे करी तहरिया, बोला वो अम्मा जौनी है ना, ये जबरदस्ती दौरी है तो का करी हम? हरी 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 छबर छबर अकेला दौरी रहा हमारे आके, तो का करी आखिर? और का अम्मा, का जनी का तू एकदम से उदास होई के बैठा थू बिना फालतू के। ई बताओ, ई बताओ ललकना भतार काटा, के कहे तनका छाली छाला का चहिया पकौड़िया दिए का? तू का रोके रहे ना, तू का रोके रहे चहिया पकौड़िया दिए से ना? का करे दियो, के कहे दिए जाऊंगा? ए मोटकना भतार काटा हे, जबनिया आपन संभार के बात किहू, नहीं तो जबनिया तहार राखी लगाए के ना खींच लिया भैया, का जाने लिहू तू। पितकुआ पे हमरे जी न लगवायू। आई बाटी जौन हुआ चौधराइन बन के तू। चौधराइन बन के आई हम मोटकना टोटकना वे। का खींच लेबू बूढ़ा टूढ़ा? का पा लेबू तू हमार? का पा लेबू बताओ? आज तो तू का हम कूचब। आज बिना कूचे माना बना तू है। ज्यादा मानबू तब बलती हो तू है। एका जान लिहू तू बूढ़ा टूढ़ा, तू वही ता लागी हो, कचरइन बिना हो खराब तू। अच्छा हे मोटकी पतोहिया, तोका का भरा, पगला वगला गए रहतिस का, हरदम झगड़त तो उतारू रहतिस? का भा बात है कहाँ? ए बुढ़ऊ टुढ़ऊ, पगलाइ जा तू, तहार खानदान, तहार बिटिया बेटवा, काहे हम पगलाइ जाई? जौन घर लुटना गई, वही पगला के मर गया जाए। जेकर अराग देह पलिया 3 लाख का सामानवा, वही जाए मरे, वही जा सरे, वही जा सर गए। समझो? हमें आज के बाद कुछ कहे ना, का जान ले, जबानिया सूधे कइके बात किया क्यों? नहीं खींच लिया तहार जबानिया। बुढ़ऊ टुढ़ऊ। ए मोटकना, ए मोटकना भतार काटा मारे हैं, हमार जीना हराम किहे हैं मोटकना वे। ए सोवत जागत इनके पानी पर गा, अपनी बिटिया के तरह सामान दइ देहन। इनके पानी पर गा मोटकना टोटकना की। ए मोटकना चाहती ना है अपनी बिटिया के हम दइ दी, हमार बिटिया पहिन ओढ़ लिए। अपने पहिने ओढ़े बस ये।